पिछवा। ए, कहाँ गए रे? जल्दी लेके आ, नीमी पाती, लोबान, सुलगा, मधुमक्खी आई जाए। सुनती है? का बाटे? एका सारे समझा लो अपने भैया का। का भवा? हमका गंदा गंदा इशारा करता है। भैया, हमार सारे हैं, जौन खाए पिए का खियाई दे तो। ठीक है भैया, बैठा। आओ, बैठा यहीं पे। ए भैया, एक पीस बर्फी ला दे तो। पनिया नहीं निकलत है। यार, हमरे जीजा कहाँ चला गए? कहो, ए भैया, पैसवा? अरे यार भैया, हमरे जीजा देइहैं। कौन जीजा, कहाँ जीजा भैया? अरे यार भैया, जौन लिया के आए रहे। अरे यार भैया, उनका हम पहचानित नहीं। अरे यार भैया, फिर हमरे जीजा कहाँ गए? हम उनका जाने तो ना भैया, हमको पैसा चाही। यार भैया, पैसा तो ना है हमरे लगे। पैसा ना है तो आवा। कहो, हमार सरवा कहाँ देखात नाहीं है? दुकानी पिछुआ है भैया, आओ दिखा दी। का बे सारे, हियाँ का करता तै? का यार जीजा, फंसा के चला गया हमका, पैसा ना दे भैया तो लायक हमसे कराही मजवावत है। ओ भैया, पैसा तोका हम नहीं दिया, तू कराही काहे मजवावत है? भैया, आप पहचान तो ना रहे ना, हम जानित ना है। अरे यार, अलगू वर्मा ना जानता चौबेपुर? जानित हमका। तो उन्हीं के बेटवा ही हम यार। अच्छा भैया। तू यार, पैसा हम दे, तू मजवावत है बर्तन हियाँ यार। अरे होई भैया, जानत ना रहे। चलाओ जल्दी, छोड़ दे रहा, चली। कहो जेठनियऊ। का बाटे? के कस तोका नलका पानी भरे के? भरब का करबू? ई नलका बुढ़ऊ के लगवाया, ठीक है कि ना, के मालिक तू ना बाटू। अच्छा, हम ना वही? नाही। रुका बे, तोका बतावत ही। हाँ, जा बताऊ जौन बतावे खोल। कहा तही बेटवा? हाँ बाबू। जवन बड़कऊ के ऊपर मुकदमवा करे रहा, का भवा? मुकदमा बाबू ठोंक देने, देखा नोटिस जल्दिए आए। चला ठीक है। ए बाबू। का दुलहिन? जेठनियो वाइक नल का पानी भरत नहीं है। आय तो मना कइ देओ का? हम मना करे, कहीं बुढ़ऊ के हिस्सा में भरत ही, तोरे हिस्सा में नहीं भरत ही। आय कैसे ना मानी है वो, उनका ही मजाल। ए, बाल्टी हटा, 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 हट। काहे हटारी बाबू? अरे हम कहते यहाँ ना भरे दे भाई हम। काहे ना भरे देबे? हम कहती पनियो ना पिए देबे, कहाँ जाब हम पानी भरे? अच्छा, चाहे जहाँ से लाते, हमसे सी मतलब ना ना। एक काम कर, हटा, हट। ले, हम ले। बुढ़ऊ ज्यादा छठियाइ गया है, यो जान ल्या। हाँ, हम छठियाइ गया ही? हाँ, छठियाइ गया। आवे तो तोहरे बेटवा के पास बताई, तो हड्डिया गुड्डिया में तोड़वाइन दे। अरे जा, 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 तो बता दे, हमका डर ना परी है। देखे रहे, पानी भरे न दे का। हाँ बाबू। बेटा। ए, का बा जौन टुटही छाने मुँह ना लटकाए बाटू? बुढ़ऊ के समझाला ना, हमसे बेकार मेहरारू पइहाँ ना, बता देत ही। ई बतावा, नैहरों में बेकार रहो कि हियाँ आए ससुरों में बेकार होइ गयो? हम नैहरे में इस तरह ना रहे, तोहरे घरे आके इस तरह होइ गए, ठीक बा कि नाहीं? अच्छा, हुआँ गाय रहो हो। फालतू बोला ना, ठीक बा कि नाहीं? अरे बतिया का बा बतउबू? बल्टी लेके गए रहे पानी भरे नलका पे, हमार बल्टी बहाए देन बुढ़ऊ, पानी हमका ना भरे देहेन। बल्टिया फूट है कि बचा? एक बात सुना दीदी। का भैया? जीजा के साथे हमका कतौ भेजा ना करा, ठीक है? का बा भैया? का बा, का होला, ये हुआँ दुकानी बैठा देन, कहेन जौन खाए को खाई ला, अब अपना गोल होइ गएन हुआँ से। तो का भा? तो हम आवे लागे ना, तू हमसे पैसा मांगिस, पैसा हमरे लगे रहन ना है, उ जाके जौन आटे हमसे आप कराही मजवाइसी। कहाँ तू चला गए रहे हमरे भैया के छोड़ के? अरे, नाव को नहीं, छुरा लगवावे चला गए रहे, मतलब छुरा में धार लगवावे। अरे, तो हम कहा थे भैया के हमरे लायक घरा छोड़ दे, तो खवा पिया के जाते उनके छुरा में धार लगवावे। अरे, हम कहे जब तक खात हाँ, तब तक हम आ जाबे। तो जाए से पहिले इनका पैसो देके जा सकत रहा है। भुलाइ गए रहे तो का करी? तू का बताई तोहका हम, और उनका तू समझउब्या कि ना हमका बताई दे। अरे हम कहा था जो तोका पानी भरे के है, चली जाए गाँव ना पानी भरिया बा। एक बात बताई, हम गाँव में पानी भरे ना जाब, आज के बाद दो तीन बाल्टी पानी लाके भर के घरे धई देवा करत, जाए जहाँ जाए के होए। सुनता है, पानी भर के लाके धई दे करे। हम तोहका कहत ही, उनका ना कहत ही। केकरे नलका पे जइहो पानी भरे? एक से एक लफड़े फाट पड़ा रहा। ई बंसो का भी ना तोड़े, जोन बांधे रहे हैं। हमहिन तोड़ तार दीन सब। काहे भी ना? ना बान्हा रहे घरे कुछु, ना बान्हे देब। आपके यही बांध, आपके उनका मुड़ो फोड़ डाउब हम। पता है बाबू, अगर उल्टा सीधा बोले तू झेलू, हम ना जानी। तू बताओ। नहीं तो चूड़ी पहिर के घरे में बैठा, हम देख लेब जोन होए। तोरे झगड़ा करे के तो हिम्मत है नहीं। अरे तो का करी, चली या झगड़ा करे के हिम्मत नहीं है। दुलहिन, ए दुलहिनिया। का बाबू? कहत रहे आज मटर पनीर के सब्जी और पूड़ी बनाए दे तू, बहुत मन कहत है खाए के। आजा बाबा, सतुआ खाए के बिता दिन और तोका पनीर चाही। खिचड़ी बनबो है, खाया। हट। का बाबा, मुँह कैसे लटकाया है? का बताई बेटवा, कहत ही हाँ। जेबवा में हमरे पैसा खतम होइ गया बाटे, तनी सूखा मंगाए देते। अरे यार बाबू, देखा हमरे पास पैसा कौड़ी है ना, जौन कहे सीधी बात, हम सूखा लाए न पाउब। बुढ़ाई दाकान गया, तू न सकता, छोड़ नाही दे के। बदलू भैया, तनी तमकुइया बढ़ाए लिहा हो। का है अलगू भैया? एक बात है बदलू भैया, यह गाँव का हमरे तोहरे जोड़िया समौरी जितना रहेन है, सब भगवान खिया चला गएन। हमहिन तुहिन पता नहीं कहाँ से हियाँ फंसा ही। सही कहत है अलगू भैया, भगवान हमरे तो आके गजवा कान कहाँ हेरवाए दे यहाँ। जानत है भैया? हाँ। हम अपने कागज के तो ना बता सकित, तोहार कागज कहत मिलवाए दी। कैसे? कीरा क बिल एक खी देखे यही, वही में चला हथवा डाल दे, किरौना काट ले, छुट्टी होई। कहत है अलगू भैया? का? कुछ आज तू ज्यादा मायूस लागत है। भैया, वैसे बात इन होई गई है हो। का भो? अपने छोटकी पतोहिया का। हाँ। हम कहे कि दुलहिन पनीर के सब्जी और पूड़ी बनाई दे, खाई लेई। कहत यह खिचड़ी डालब, उहै लील लेहा। फिर गए बेटौनुक लगे, हम कहे बेटवा सुरती खतम यह, सुरती हमार लाई देते है। कहत आई सुरती फुरती खाब बंद कइ दे, सुरती उरती अब आए ना। कहो तो है बेटवा पतोहिया बहुत मयात रहेन तोका। अरे भैया, मयात तो बहुत रहेन है, लेकिन अब कहती दादा। का भैया? हमका अलगू घरे जाए के रहन। भैया, अलगू हमही नहीं, बतावा। अरे, एक ही नोटिस रहन है। नोटिस? हाँ भैया, असल में अपने बड़कऊ के ऊपर मुकदमा ठोकवाए दीन ही ना। अच्छा। बहुत ज्यादा मेहरारू कहे में चलत रहेन है। कहती दादा, कुछ खर्चा वर्चा मिले? भैया, अबहीं कुछ ना लेन है, सुरती भरे के पैसा ना आया। ठीक है। हाँ। ई तो तोहरे नाव है। ई तो हमरे नाम नोटिस कैसे आई गया है हो? मुकदमा भरान बड़कऊ के नाम, तो उनके नाम आवे के रहन है। मैं अलगू पूरे होशो हवास में अपनी पूरी संपत्ति अपने बेटे नंदू के नाम कर रहा हूँ। ई सरवा कहिस तो मुकदमा लादत ही बड़कऊ के ऊपर, ई सार हमार जमीनिये हड़पत बाटे। यस कहो जब इनका अलगू भैया, सुरतिया ले जा। अरे अब सुरती ना खाब। अरे ले जा। हे सुना। का बा? बाबू खतम पैसवा केतना है? काहे से हम बाबू खतम हिल के बैठा ही ना, पैसवा केतना बा? काहे बरे पूछत ही है? उनके के जितना पैसा हुई ना, पूरा निकलवाइ ले। हाँ, ऐसे निकाल के दइन दई है तोहका। तोहका पनीर बनाओ कह रहे हैं। हाँ, कहत रहेन। हाँ, बनाई दियो हो, तोहका पैसवे चाही। देखा, उनसे का कहतन, फुसलियाए के चाहे जैसे निकलवाइ ले, समझे? नहीं तो बाद में का कहतन, उनका दे देही तब। त हमका गजब एक एक काम होत रहत है। अच्छा, तू जाएंगे, हम और तब नोच लेबे। कहती बाबू। का बा? तोहरे खाता में कितना रुपया बा? ओसी तोसी का मतलब है भाई? हैं? हमरे खाता में कई रुपया बा, तोसी का मतलब बाटे? अरे बाबू, एक ठे हाईवे पे जमीन बिचात रहा, उहे लेवइया रहे है। अब देखा, जमीन की कीमत बढ़त रहत है, अकाउंट में रहे तो कीमत थोड़ी बढ़े तोहरे रुपया का। कहत तो सही न है। हाँ। लेकिन ई जमीनिया केकरे नाम कराई? बाबू, हमरे नाम कराए देहा, चाहे हमरे मेहरारू के नाम कराए देहा। ससुर के नाती, ससुर के नाती, तू हमार मूड़ काटे पे लाग बाटे। तोहका हम जितना ही सोचे रहे कि बनाए दी तोहका अपने जितबे जी, लेकिन तू ससुर के नाती हमरे पीठ पीछे खंजर भोंकत हा। नहीं तो बाबू, का भा? ई बता त हमसे काव कहे रहे? का? कि बड़कउआ के खिलाफ मुकदमा ठोंकत ही। वो तो ई का बा? का भाई? ई बाबू तो ससुर के नाती, हमार जमीन हड़पतिया दुई परानी मिलके। अरे बाबू, गलती होइ गई। बाबू, हाथ जोड़त ही। चले, तोहका हम जितना ही सोचे रहे सही अहा, दुई परानी उतना ही निकम्मा निकल गया। बड़कउआ के सोचत रहे खराब है, लेकिन बड़कउआ ही सही बा। साले दुई के दुई ना जने हमरे घरे से निकल जाया, 1 घंटा के टाइम यह बताए देत ही। अरे बाबू, गलती होइ गई, माफ कइ दे। कौन गलती? अरे बाबू, कहाँ जाबे हम? भाग के जा, जहाँ जाए के होए। वही जा, सितारवा खिया जाए, उहाई रखे। सारे, यस बहि गया तू। जीजा। का बा? सुनती है? का बाटे? एका सारे समझा लू अपने भैया का। का भवा? हमका गंदा गंदा इशारा करता है। अरे यार जीजा, पिछवा देखा। अरे यार, निचवा ना, पिछवा। ए, कहाँ गए रे? जल्दी लेके आ, नीमी पाती लो, बाहर सुलगा, मधुमक्खी आई है। आ जल्दी। ए भैया, डेरा जिन। ए बुढ़ऊ, का करे हियाँ आए हा, बतावा? जाओ, कहती ना मारब, टांग टूट जे तोहार, यो जान ले हा। दुलहिन, चाहे टांग तोड़ दे, चाहे हाथ तोड़ दे। हमका लागत है कुछ पड़ा है। बाबू नेवता लेके आया है, नेवता न कीन जाए। ए बेटवा। हाँ। हम नेवता करे बिना ना आए ही। का है बुढ़ऊ, कैसे आज मिठऊ बोली बोले लागे? बेटवा पतोह होई गए हम सब। का बताई दुलहिन, आज हमार आँख खुल गए। अरे बताई, ना देखात रहन तोहका का? देखात रहन है, लेकिन हमरे अँखिया पर नंदुआ ओकई नानी पर्दा डाले रही ही। आज वह पर्दवा उठा है, तब हमरे समझ में आया है। नानी मतलब तोहरे बूढ़ा? अरे बेटवा, ओकई मेहररुआ छोटकी के बात करत ही हम। ए भैया, वो कुर्सी ले होते जा तनी बाबू पहिले बैठे तो। बेटवा, इन्हन दुइनो हमरे पीठ पीछे छल करत रहेन। अब जान ले, हमका कहेन, "बाबू साइन कइ दे, बड़कऊ के नाम मुकदमा कइ दे।" हमरे खिलाफ? साइन तो कइ दीन बेटवा, आज यह देखा नोटिस आय त पता चला पूरा जमीनिया ही अपने नाम करावत रहन है। लई ले और भागा लइके उनका, तब तो पाए रहा का जी छोटकी पतोह, ऐसे लागत है पूरा डायमंड पाइए बाटिया तू। अरे तो बुढ़ऊ कइ दे होते उन्हीं के नाम, ओइसो सब दाइन दे या हम सब ओके नियासा कइले है यही। हे दुलहिन, नाम के बात छोड़ा, इतना मारे यही ना, कहे यही 1 घंटा के अंदर अंदर हमरे घर से निकल जा बस। जात ही बस। अरे गोड़वा धरे देबे। ताई ससुर के नाती हमरे निगाहे से गिर गए, जितना जल्दी होइ सके भाग जा, बस बताइ देत ही तोका, ना त ठीक होए ना। तोहार हम शकल देखइ ना चाहत ही, हमरे घर में रहइ जरूरत नाई बा। बाबू, हमार कौनो गलती ना, सब गलती एका आई है, हमका सिखवत रही। तो का करे ओकरे सिखाए में तू आया है? हैं? अरे बाबू, जबरदस्ती बतिया मनवाओ, ना मानी तब। तोहरे दुई परानी कहे में हम अपने बड़के बेटवा, बड़के पतोह के जौना ई झोपड़ी दीन ही रहइ बिना। हैं? जौने में देहत हा, सही ढंग से गुजारब न हो, ससुर के नाती तोहका महल दई दीन है, तब तोहरे जौना नाई समझ में आए है। बेटवा, तू टेंशन ना ले, अबे हमरे खाता में 20 लाख रुपया बा, जान ले, सब तुहिन के देबे हम। एका सारे के एक फूटी कौड़ी न देब। कहो बाबू, कहो चर्चा ना ले है, 20 लाख है। चर्चा कई दी, चला उहउ चूस ले दुई परानी तू। कहो बाबू। हाँ। मान ला हमरे खिलाफ मुकदमा ठोकत रहन होए। कवन मुकदमा? ई ससुर नाती मुकदमा करे, डाल दिया मुहनम कुबरिया एकरे हम। अब मान ला 20 लाख देके हमका चोरी के फंसाए दे, हम तो चला जाई जेल, तू हियाँ ऐश करा फिन। अरे नाही बेटवा, एका सारे भगा देत ही, घरे रहइ न देब, तू ही रहबे, चल के बड़का घरे में रहा बस तू। बाबू, गलती होई, का दी, अब ना करब ऐसा। चुप! गलती सलती हम ना सुने चाहत ही। निकल जा हमरे नजर के सामने, जितना जल्दी हो सके हट ले बस तय। ए बाबू, रहइ दे, मोटवार भाई आ। मोटवार भाई? हाँ, मतलब है कि पैसा के मोटासा भाई आई। ना, एका ससुर के नाती का एक फूटी कौड़ी न देब, न तहिया रहइ देब हम। अच्छा, हमरे साथे कोनो छल त ना करता, सही सही कर, मतलब आया है ना मैं लगे? अरे बेटवा, कहत अबहीं चली, तोहरे नाम सब लिख देई। अबहीं 5 बज गया, अबहीं सब बंद होइ गया ऑफिस। अरे यार भियान, तू जब देखा तब। चला ठीक है, लेकिन एक बात है। का? पहले वादा करा का, ना उनका निकलबे, ना हमका निकलबे। ऐसा तो कदापि न हो। एका दुई परानी के तो हम रखब ना। ई जाए अपने माई वही सितारवा के लगे रहे। हियाँ रहे जरूरत नाई बा। सितारा लेके आगे हुआँ गिटार बजावे जइहें। चाहे हुआँ गिटार बजावे, चाहे बाजा, जाए हुआँ, बस हियाँ रहे जरूरत नाई बा। सब छोड़ा, हम तो कहत है सब रहा एक्के जगह, ठीक है कि नहीं? जौन करे सब अच्छा करे, हम भुला जात है से। नाही, ऐसा ना होए। इतना दिन हम तो झुग्गी में बिताए ना, इनहू दुइ जने ही झुग्गी में रहे, हम सब बड़के घरे में। हाँ, ओकरे पिरात है। का पिरात है रे? हमरे मेहरारू तो है बात लाग गा है ना, यही से ओकर पिरात है। चला ठीक है, आज से जौन बड़का कहिहैं उहै होए। का कहत यह? बाबू, इनका दुइ जने के रहे दई मड़हिया में, कुछ दिन गुजारा करे ना, सब समझ में आई जाए, दिमाग को ठिकाने लाग जाए। ठीक है, जैसे बड़का कहिहैं वैसे होए अब। बड़का का कहिहैं, वहीं सब रहिहैं, सब चल के। चला ठीक है बेटवा, चरौरी करता है। एक काम कर, गोड़े गिर इनके। नहीं, गोड़े ओड़े ना गिरा बाबू। काहे? वैसन सब केहू चला बस हियाँ से अब। देख ले, इस तरह भाई ना पउबे कबो जिंदगी में तै।